कचुआ रहा था, जब होता तब। ई देख रे दखिनहिया कैसे डांटत ही मोटकी भैंसिया। हम तो कहन चली बलाई ली, के जाने चल चला हो, देखो हमरे सब पे रोब उतारत ही, न जाने केकर गुस्सा हुआ दादाई। का हो रे दुनो मिली का फुसुर फुसुर करे हो? अब बलाई बड़के जज्जे, बड़के जज्जे, तब बताइबू नहीं का काम है, बताओ, बताओ का काम है? देखा बड़की जीजी, एक बात जाने लिया, हमें इनका चौंकाओ ना। हाँ बड़की जीजी, ऐसा तू डरौना डराइबू ना, तो हमरे दुआरी नहीं चढ़त तोहरे, ई जान लिया तू। हाँ भतार काटो लोग, तोहरे दुआरी चढ़े से ना हमार जैसा दुखा कटत है। चढ़ाओ ना चढ़ाओ, जानू कि नहीं? तो चला ललका जीजी, नहीं बतावा जाई, जौन बतावे आवा गहन नहीं बतावा जाई। परी रही सरे गौवा में, कहूँ ना बदा भा जीवन में, और ना कहूँ बदा हुआई। हाँ चल रे दखिनही चल, झूठा चलावा गवा है, ऊपर से इतना कुल डांट मिल गए। बताओ, कहन चली बताए दी। अब भलाई करे जमाना नहीं रह गया दुनिया में। चल। अरे बाप रे बाप, ई तो ललकी दखिनहिया के ऊपर सारा गुस्सा उतार दिहन। पता नहीं का आए रही बतावे। और देखो बताइबो नहीं करी। रुचा पूछ ले कैसो फुसलाई का। देखी का बात है आखिर। अरे ललका दखिना बहिनी कहाँ जाती हो? रिसियाई गई का? तो रिसिया नहीं जाई का बड़की जीजी? अरे बहिनी, हम त सोचन ला ललकी दखिनहिया कैसे ऐसे कही, देखी गुस्साई जइहें, आ तोरन त पूरा गुस्साई गयू बहिनी। हम त मजाक करत रहन। पूरा जीजी मजाक करत रही? हाँ तब करे ललकी दखिनहिया तब का। अच्छा बताओ का बात है, का बताए आए है तोरे दोनों मिली? अरे बड़की जीजी, हमरा सब कपड़ा लत्ता लइके ना, आ पूरा गांव मोहल्ला वाले भी जात हैं, हमहूँ जाइत है। कहाँ जात है रे ललकी दखिनहिया, कहाँ? अरे जीजी, ई सवनवा में जावा जात है काशी विश्वनाथ, हमरा सब चला जात है बनारस। बनारस नहावा जाई और जल चढ़ावा जाई शंकर भगवान का। हाँ बड़की जीजी, हमरे सब जावा जात है तूल पे, उ का है ना, बस बुक भा है, पूरा गौवा मोहल्ला वाले भी जात है, तो खन के जना बड़की जीजियो जाए हमार, ता वही से हमार हन बलावे कि चल चलो हमरे सबके सथवा तहूँ घूम आओ, तोहरो बदन आई हुअत। आओ, हमरन का मर्दवन कुल तैयार बा, हाँ, बड़की जीजी तुहू, आ झिनकनो बापा, ना, चलो ना हो तोहरे सब घूमी आओ। अरे बाप रे बाप, पहिले काहे नहीं बताए रे ललकी दखिनहिया? ऊ का भा जीजी? अरे बहिनी, झिनकनो बापा से तो झगड़ा होई गए, वो बड़ा भयानक, अब कहवा जइहें? झगड़ा होई गए? हाँ बहिनी, झगड़ा होई गए, अब कैसे चली? हमरहू बड़ा मन करत रहा काशी विश्वनाथ जाए का, बनारस जल चढ़ावे के, लेकिन हम का करी बहिनी, कैसे चली, कुछ समझ में नहीं आवत है। ए भोले बाबा, हमहू बुला ली अपने द्वार पे, हमहू तनी सा घूम टहर ली, तनी अपनहू हम चर्बी घटा ली। भोले बाबा, तोहरे द्वार पे आए, चाट समोसा फुल्की कुल बढ़िया नीक नीक खाए के मिली, दू दिन का तीन दिन का खाना मिली, अपन 100 रुपया प्लेट खाए ली, अब घूम टहरम मना हमार हरस होई जाई, लेकिन किया लई जाई हम किया, जब हम झगड़ा कइ लिए हन तब। बनवरिया का सिरक पुतवा नाई सुनी, कैसे कही, कैसे कही है भोले बाबा, हमें बुला लियो अपने द्वार, बुला लियो, ट्रेन से जाए मिली, चिक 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 गाड़ी से। ए दखिनहिया, ट्रेन से तो जाए मिली ना? हाँ जीजी, बस्ती तक बस बुक है, और बस्ती से ट्रेन पकड़ा जाए और डायरेक्ट बनारस उतरा जाए। हे भोले बाबा, जइहे ट्रेन में, जइहे छिक छिक गाड़ी से, बढ़िया से ओलर के जाब, अपन टांग पसार के, बढ़िया हवा खात, खिड़की खोल के। हे भोले बाबा, नीक नीक ट्रेन में बिकात आवत है, कुल चीज खाए के मिली, तनी हवा बयार नीक के मिली, ढेर कुल मनई रहिहैं, गज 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 करिहैं, बड़ा नीक लागी। भोले बाबा, बुलाए लियो अपने द्वार, बुलाए लियो। ए भोले बाबा, बुलाए लियो ना। ए बड़की जीजी। का हुआ रे ललकी दखिनहिया? देखा बड़की जीजी, रुआओ गाओ ना, कुछ दिमाग में आइडिया लगाओ। बड़े जने का मनाओ, कैसो मनाओ, जानी कि नाई? मनाए सकत ही, तोहरे इतना हिम्मत बा अंदर में, जब तू मार सकत ही, झगड़ा कर सकत ही, बर्तन मजाए सकत ही, उन्हें घर से बहलाए सकत ही, कुल कुल करम उनका कुल कुल दशा कर सकत ही, तो उन्हें तू मनाए भी सकत ही, बड़की जीजी, मनाए भी सकत ही। ई बात तो ते सहिए कहे रे दखिनहिया, मनाए देखी के जना मानी जाए। अरे बड़की जीजी, बड़े जने कहूँ जात ही। अरे हाँ बड़की जीजी, देखो तोहरे पिछवा, रोको रोको ना, कहूँ चला जइहैं। एक मोटरसाइकिलिया काहे नाई घुसकात है? अबहीं तो घर में की घुसकात लेके आई, अब काहे नहीं अगवा बढ़त है? का होइगा मोटरसाइकिलिया में इतना जल्दी? झिनकनुआ बप्पा। आय? मोटकी, ते हो रे हमार मोटरसाइकिलिया पकड़े है? छोड़, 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 छोड़ हमार मोटरसाइकिलिया, हमें जाए दे कामे। तब तो सोची थे हमार मोटरसाइकिलिया हिलत काहे नाई है। हे देखो, मोटको गदहियो पकड़े हैं तो कैसे हिली? लेकिन एक बात तो है हो ललका जीजी, ई मानो चाहे ना मानो। का रे दखिनहिया? जब ई मोटका पतरका माने बड़े जने और बड़की जीजी में जब झगड़ा होत है ना, तब बड़े मजेदार होत है, बड़े मजेदार होत है। ई बात तो है रे दखिनहिया, मजा तो बहुत आवत है। सुन सुन, अभी दिया खगवा खगवा का होत है। ना छोड़बे का? पैदल चला जाई? छोड़, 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 छोड़ रे मोटकी। अभी सुबह इतना भयानक झगड़ा करे हू, मन नाहीं भरा है का? पेट नाहीं भरा तो ढीरा नाहीं भरा? छोड़ हमार मोटरसाइकिल, हमें जाए दियो। घूमे टहरे नाहीं जाए दिए, कामे नाहीं जाए दिए हैं। पकड़े ही देखाओ, भैंसिया लद गई ही जैसे ही मोटरसाइकिलिया पे ही लगता है। छोड़ कि नाहीं? छोड़ा। झिनकू बप्पा, पहले हमार एक ठो बात सुनियो तब जायो। हम कौनो बात नाहीं तोर सुन सकी थे। ते हमरे दिल से निकल गए, एकदम निकल गए, टूट गए हमार दिल, और ते हमार दिल चकनाचूर कइ दिए। हम तोर एको बात नाहीं सुनब, पक्का बात नाहीं सुनब। जब हुआ था तब मैं लटर लटर गरियावत है, और मारत है, बर्तन मजावत है, चौका लगवावत है, और कपड़ा धोवावत है। अब हम ना एको काम नाहीं घर के कर सकी थे, जाने कि नाहीं? और बिल्कुल तोर बात नाहीं सुन सकी थे। अब ना बनवारी अपने मन का होइगा, अपने मन का है। ते अब हमें कब्जुआ नाहीं सकत है रे भैंसिया, कब्जुआ नाहीं सकत है, बस जान लेते। हाँ ठीक है बनवारी जी, आज से तू कुछ ना करो, आज से हम सारा घर का ही काम करब, लेकिन हमार बतिया सुन लियो। आय, ई का होई गया मोटकी का? आज काहे नहीं रोबियात ही? जौने पाई थे तौने बोलियो दी था। और देखो मुसुक्की मारत ही। लागत है कुछ दाल में काला है। लागत है कुछ मस्का लगावे का मोटका का, तब पे ना कुछ बोला थी। हाँ बता जल्दी से का बात है, हमें बहुत देर हुआ था, बताओ। सही झिनकू बप्पा, बताई थे। हे झिनकू बप्पा, देखो, ललकी दखिनहिया, पूरा गांव टोला मोहल्ला वाले ना, सब जात है काशी विश्वनाथ, बनारस जात है सब, बनारस नहाए जात है, और शंकर भगवान का जल चढ़ावे जात है, सावन चलत है, और हम हरियर हरियर सड़ियो खरीदे रहन वही से, और हरियर हरियर चुड़ियो खरीदे रहन, आए रहा ठलवा वाला, वही से झगड़ा बवाल कै लिया रहन, यही दिन खत्ती। ए झिनकू बप्पा, लै चलो, लै चलो घुमाए लाओ हो, तोहरे बिना नाय मुमकिन है, हम अकेले नाय जाए सकित है। जानत नाय हो, और शंकर भगवान कालिन अपने पति के लइके आवा करो, आओ तो चलो ना। ए झिनकू बप्पा, चलो हमें घुमाए लो, बनारस नाय कबो गए हम, बड़की बड़की नैया घुमाए दियो हमें, चलो। और बनारस का पनवा खवाए दियो हमें, हमार बड़ा मन करत है। और जौन गरियाए मारे के है ना, कमवा कजवा के कुल आज से हम करब। तू हमें मारेव, तू हमें गरियायो, और तू हमें से सारा घर का काम करायो, मने हम खुदे कइ लेब। हमें मारे गरियावे कौन बात है झिनकनवा बप्पा, लेकिन लै चलो, लै चलो घुमाए लाओ हो झिनकनवा बप्पा, तहार एहसान हम जिंदगी भर नाई भुलाब। भगवान कसम, देखो ललकी दखिनहिया तैयार होई के आई। तुहू लै चलो हो झिनकनवा बप्पा, अपने मेहरारू के घुमाए लाओ। ऐसे ना प्यार मोहब्बत बढ़त है जब घूमबो टहरबो हमरे सथवा तब। अच्छा, अब समझ में आवा। तब ई बात है, तब्बे तो मसक्का लगाए जात है, तब्बे इतना मुस्कियाए जात है। अभी सुबेरा वाला बतिया हम भुलान नाई ही, मटकाऊ, भैंसियाऊ, भुलान नाई ही। वही कहूँ नाई जइहें बनवारी सेठ, घुसुकिहें नाई घर, चार कदम ना घुसुकिहें, जाने कि नाई। कहूँ नाई जाओ तो कहूँ नाई जाओ। छोड़ हमार मोटरसाइकिल में जाए दे। ऐसन ना करो हो झिनकनवा बप्पा, ऐसन ना करो। हे बड़े जने, लै नाई चलते हो घुमाए ला हमरन के सथवा? हाँ बड़े जने, ज्यादा रुपयो नाई लागी, चल चला हाँ, हमरहू सब भाई घूम टहल ली तनी, बड़कियो जिज्जियो, थोड़ा हम मनोहन फरस होइ जाई। ए ललकी दखिनहिया, तोरन ना जाओ अपने घरे, और मोटकी के मन फरस रहत है, उ हमेशा फरस रहत ही, ओकर मन फरस ना फरस हुए कौनो फायदा नाई, जब ओकरे दिमाग में भूसा भरा है, भूसा कबो फरस होत है, जानत हियो, उ गाय चर लिया, बस बात खत्म। जाओ अपने घरे जाओ, जाओ, हमरे टाइम नाई है कहूँ जाए आवे का। हे राजा हमके बनारस घुमाई दा, हे राजा हमके बनारस घुमाई दा, चलते पवलिया के पनवा खिलाई दा, हे राजा हमके बनारस घुमाई दा। चलते भोले बाबा के जलवा चढ़ाई दा, चलते भोले बाबा के जलवा चढ़ाई दा, हे राजा हमके बनारस घुमाई दा, हे राजा हमके बनारस घुमाई दा, हे राजा हमके बनारस घुमाई दा। हे मटकी, बनारस में एक से एक जगह है, चलो वहाँ तुम्हें सब जगह घुमाई। चला त मटकी तोका घाटवा घुमाई। हो, हो, हो। चला ए भैंसिया तोका घाटवा घुमाई। घाटवा घुमाई के तोका नैया पे बैठाई। घाटवा घुमाई के नैया बैठाई। ए मटकी तोका वहीं से हम ढकियाली। हो, हो, हो। सही है झिनकनू बप्पा, ढकेल देबो नैया पे की? अरे नाही रे मटकी, मजाक करी था। सही है झिनकनू बप्पा, मजाक करे लागे तू। चलो जल्दी जल्दी तैयार हो जाओ, चलो बनारस घुमाए लाई तुहैं, शिव जी का पूजा कराए लाई, जल चढ़वाए लाई, चलो।